बहुत नाउन है यू। कुछ न होए है, देखा जौन होबे होए, होबे करे। तू कर्म करा, फल की चिंता मत करा। हाँ। बस तू कर्म करा। इतना टाइम होइ गया, बताओ, 9 बजिया, अबे तक निबहरू फोन न किहन, हम ही लगाई लेते हैं। हेलो, का जानू, कैसे हया यार? बताओ, 9 बजि गवा है, चाय पानी नाश्ता, जानता है ना, बिना तोहर से बात किहे हमार नाश्ता पानी नाहीं होतइ। और कैसे हया? अरे हम त ठीक है यार, मिले के? अरे तोहरे नाते त हम आपन घर परिवार छोड़ के चली आए, अबे तू मिले वाला बात करत है। हम तोहसे इतना प्यार करी थी, इतना प्यार करी। दीदी। अच्छा, 1 मिनट होल्ड रखा। हाँ। हमार बेटवा रोवत आए, अच्छे घर कुछ कमवा धंधवा त कई लेवा करे। अच्छा, तोहार काम धंधा करे आई है हम? अरे काम धंधा नाई करे वाले, जानत हऊ कटवाही के सीजन है, हम बाहरे कई के आवत है, घरे में करत है, हमार बेटवा रोवत है, हम बेटवा के रोवाई रोवाई काम करी? अच्छा रुको, कुछ देर बाद करी थे ना। कहो दीदी, हे दीदी। एक बात बतावा, तोहार कटवाही करे आई है, तोहार पिटवाही करे आई है? हमको जौन है, तू हमार माई जिन बना ढेर, ठीक है? माई नाई, आखिर आई हो, बैठ खाते हो, दू काम कइन देबू त कौन बेजाय है? ऐसा लागत तू खाट के खियावत हो, फाटत तोहार। के करत है? हाँ, के करत बा? हमार माई बाबू करत हन, और के करत बा? हाँ। जब माई बाबू ना रही ना, तो ई दुआरे कदम ना रखब, आइन कातन खात हो बैठ के। माई बाबू तोहर कई के मार ढकेलिन देथन की और तू। का कहू? कुछ नाई कहे है। तो कुछ कहबो जिन करू। कहो दीदी, अच्छा जाए तो कुल बात छोड़ा। तोसी और जीजा से पटबो ना करते, तू रातिया दिना कतहूँ वीडियो कॉलिंग, कतहूँ ऑडियो कॉलिंग, कैसी बतियात रहत हो? तोसे मतलब कि हम कैसे बतियात है, कैसे ना? तू के हो, तू हमरे जिंदगी में इंटरफेयर करे वाली? काहे के नाई होई? ढेर माई जिन बना हमार, ठीक है? भौजाई हो, भौजाई के नाई रहे, हे हे जिन करे। हमरे घरे हो, काल कोनो ऊंच नीच होई जाए या कुछ होई जाए, त केकरे ऊपर धब्बा पड़े, कहीं अरे बहिनी ओकर ननदिया रही ऐसन कई देहे से। तू कहे का चाहत हो? हम कहे कुछ नाई चाहत है, यही सोचत है तू कैसे बतियात रहत हो दिनों रतिया। तू कहे का चाहत हो? वहाँ चलते हैं बाबू से कहब ना, माई बाबू से कहब कि तू हमरे ऊपर फालतू फालतू लक्षण लगावत हो। दुष्ट नहीं ते। अपने बहिनी के नहीं समझे हो का? ए, देखो, हमरे बहिनी के ऊपर चढ़ो जिन, तब तो बताई, समझी ना? लग गई मिर्ची। तू चाहे जवन खा, समझी ना, हमसे कोनो मतलब ही ना। हाँ, रखतो जिन को मतलब। अब वहाँ चलते माई से बोलब ना कि हमरे बारे में तू कैसे कैसे बात करता हुआ। कुकुर नहीं ते। आई चटनी ने सुना थी। अरे खेल लेता ससुर, काहे ना तू खाने है तू? पे पे करत रहत है। ए बाबू, बाबू, अब यही होए, हम आपन ससुराल छोड़ के आए, एकर मतलब थोड़ी है कि तोहरे घरे में जौन दूसरे घर के आए, हमें जौन मन में आए तौन बोल लेई। अरे कवन तोहई बोल दिहेस? तोहर पतोहिया। हाँ? बताओ, सखी सहेली से हमसे बतियाओ, व्यापार कइ दे आई नहीं है। हमरे सहेली के फोन आ रहा, कहतन, "एक बात बताओ, कैसे बतियात हो, रात दिन बतियात रहत हो, कुछ ऊंच नीच बताओ, ऐसा लागे तो का?" अरे, ऐसन कहे से? ऐसे उल्टा सीधा बात बोलता है बाबू, तोरे होते हुए। हम अगर ऐसे हमारा अपमान हो, हम घर छोड़ के भाग जाब कहूँ। ए, हे बिटिया, तू रोवा मत, जैसे वो है वैसे तोहू के समझत हइन का? बाबू, तोहई समझावा, हम जान ले इतना अपमान बर्दाश्त न करब। एक तो उन्होंने लायक होते हैं, तो हम हुआँ न रहे, का करे, हम ये बैठे तनका बात सुने बिना। हे बिटिया, तू रोवा मत, उनसे हम मिलब। बाबू, हला चाय पी ला। आई गई। चाय नहीं, जहर पिया रे बाबू के। का भवा बाबू? अरे कैसन रोवत रे हमरे सामने, हमार बिटिया रोवत, हम चाय पियब? अच्छा बाबू, का गलत कहे? धान काट के था बेटवा हमार रोवत है, काहे घर में बैठ खाना पीना नहीं लहाई सकती? अरे खाना वाली बात नाहीं बा। तब कवन बात बा? कैसन ते हमरे बिटिया के चोर छिनार बनावत है। अच्छा ई बतावा, इनसे जीजा से पटबो ना करते, अपने घरे झगड़ा कई के आई हैं, दिनों रात कैसी बतियात रहत हिन। ए, अपने सखी सहेली से बतियात होए। सखी सहेली से कितना बतियात तो हम जानते ही हैं। बाबू कुछ ना है, हमरे ऊपर ब्लेम हमेशा लगावत रहत हैं, हमरे पीछे पड़ी रहत हैं। अब तो कुछ कहबे न करब, क्यों तोहे पकड़ा तबे बताओ। हाँ जा, जा बताओ, जैसे तू छिनारी हो। अब भाई, चल भाग दे, जा अपने महतारी के लगे जा। हे देखा, मुँह चिल्ला जी, हमरे बेटवा समझे कि नहीं? और वो अपन और तू, बिटिया के अपने बनवा खूर ली, हम बनावा ना आवे, जा वो अपना, समझे कि नहीं? बेटवा खराब बा, तनका के फाटे लगी बा। अरे, एकर जबान ज्यादा चले लाग बिट्टी। हो आए हैं तोहरे भरोसे ना। हाँ, उहे तो देखत ही हम 4 दिन से। बाबू देख ला, अगर हमार ऐसे इज्जत ना होए ना, हम घर छोड़ के भाग जाबे, इतना याद रखे रहा। अरे कहाँ तू भाग जाबू? हमार माई बाबू कबो आज तक कुछ बोलबे नहीं। ये काल का लवंडिया आए, हमें उल्टा सीधा बोल देन, चलता है मइयो से बताऊँ। अरे बिटिया, तू टेंशन जिन ला, इनका ये ठंडवाई दे के नहु का जनी है कि लखना बुढ़वा के लागे परी है। बाबू, एक बात रहा कही। हे बिटिया, एकदम बेहिचक कहा। हमरे सहेली के न देखुआरी आवत हन, तब हमें नेवता दे रही, जाई का? ओ हो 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 हो। लेकिन बिटिया, तोहरे सहेली के बियाह होइए बा? नहीं, एक मिला बा ना। अच्छा, अच्छा, किरनी के? हाँ, किरनी के। अच्छा, अच्छा, चला भगवान हो कहूँ लहाई देहन। ठीक हो जाई, हम उतरे तैयार वैयार हो जाई। हाँ, हाँ, जा बिटिया, जा। बताए दे, वो टेंशन जिन लिया, लेट सबेर हो जाए। आ बिटिया, फुल भरोसा तोहरे ऊपर बा। उनका माई के कहे चलब हम। ठीक हो बाबू, हम जाते हैं। जा। बतावा ले। इतना अच्छी खासी हमार बिटिया पे एकदम 1 लाख में एक पीस बा, तो ये आई यही माई काढ़ी के लवंडी हमारे बिटिया के ब्लेम लगावे। 4 दिने का काम बाटे है करे की, हाँ, कैसे कैसे हो जाते, हाँ, कैसो कैसो हो जाते। कहाँ है बिट्टी? हाँ, हाँ, माई तोके देखे नहीं। कहाँ जात हू तू? अरे, किरनी के देखे आवत हन माई ने, कैसे दूध दही लेके बैठी है। किरनी वही नतियवा भी ना। अच्छा, किरनी के देखवारी आवत हन, त हमें आज 2-3 दिन सहेजे रहे हन, के चली जाई आज। अच्छा, वहीं जात हू? हाँ माई, वहीं जात ही। थोड़ा हमें लेट सबेर हो जाए त घबराओ जिन, बाबू से बताए दे है। अच्छा, अच्छा, भले बताए दिया हू, जात हू त अबेर जिन किहू। अब लेट हो जाए, सखी त है हमार, रुक जाबे, कोनो दिक्कत नहीं। देखा, जून जमाना बहुत खराब बा, जरत है। चली आऊ, सबके रहे वो जरा रहे, चली आऊ। ठीक है, अगर लेट हो त घबराऊ जिन। नाही घबराब ना, जा, सबके रहे, चली आऊ। खानो ना खाऊ? हाँ, खाना ना खाऊ। चलो ठीक, हम जाते हैं। जा, जा। घबराऊ जिन। जा, जात ही। देखा कब लौटा थी। ये छोटकी, छोटकी, दूधवा लाई जा, पियाए दे बेटउआ के। अच्छा। हाँ, आ धनवा थोड़ के काटे के बाटे, ते जाए के काट ले धनवा ना। चला ठीक बा, हम बच्ची के दूध पियाए, इथे काट के गिराए देब ना। हाँ, चला ठीक बा, जा काट दा, जानू। हाँ, ठीक। हाँ, जा। एक नदी गाड़ू फोनो स्विच ऑफ होई गया बाबा, पता नहीं कहाँ बड़बो किहन। अरे याद करो उस बगिया को। अच्छा बा, बैठा बा। अरे जिस बगिया में तुम मिलने आई थी, अरे तुम चुम्मा दे के चली गई, हम रात भर तो पछताए थे। तुम चुम्मा दे के चली गई। आय, आय गयो। अरे, आइ गए तू, इतने अतरे में आइ के बैठा है। ए, तो यस ना संभरत हूँ। संभरत का है, घरे में हमरे एक है, जौन है, का बोल जात है, बॉडीगार्ड बैठा बा। के हो? भौजी हमरे। अरे भौजी, तू अन्ना से भौजी के टेंशन लेता। ई नाय आवत कि कौनो देखे नोखे त नाय? नहीं, हम झूठ बोल के आई ही। झूठ बोल के आई हो? तब का ना। अरे हम जानत ही हमार तोहर मिलन में केहू बाधा नाय होइ सके। केहू नाय। और का? जे बाधा भा, उ आधा आधा भा। उ आधा नाय, आधा से आधा भा। हाँ, तब और बताओ, है? और एकदम बढ़िया बा। कैसे बड़ा टक टक लागत है भाई। का बताई, अब खियाए के गई है तो टक टक ना लागत। हम खियावत है, कोनो और पीछे से खियावत है। नहीं, तोहरे बिना के खियावे हमें? बिगड़त बा यार। अरे, अरे। तोहरी की नाई, तोहार बरवा कोमल हो। अरे, रजा रे। स्ट्रेट करावे बिना पैसा मांगे तो जरी के बा। अरे, तो पैसवा दई देत, जान थो, असमे धाने कटवही चलत ने। मनई कुल पैसा देवाए उठा, घरे वाले दई देहन। अच्छा, एक बात बतावा। हाँ। जौन धनवा चोरावे प्लानवा करे रहा, उ बेचे, उ फेल होई के का? अरे, उ पकड़ाई गया रहे, ओकर झंझट छोड़े। पकड़ाई गया, उ गड़बड़ाई गया। अच्छा। त आई हो, कुछ करम कांड होए कि बस ऐसे ही जय जय होए? अरे, तोहसे बस मिल ले, करम कांड वाला बात जिन करा कराई है, जाना नहीं। अब मिले पे का हो, मिले के तो भाई साहब दुनिया मिलत जुलत बाटे। तू देखत का? अरे भौजी हमार पीछे पड़ी भाई, अगर कहूँ से देख लेना तो बवाल मच जाए, जान ले। यहाँ ऊखी के बगले ही के मारे बुलाए है तो। अरे ऊखी के बगले के छोड़ा, हमरे बाबू से भी बोल दे बा, और अब हमें लागत है कि मइयो से न बोल दे, बहुत नाऊ न है यू। कुछ न होए है, देखा जौन होबे होए होबे करे, तू कर्म कर, फल के चिंता मत कर। हाँ। बस तू कर्म कर। कवन कर्म करी? अरे बतावत है ने। बतावा। यही बिना त हम लियाए है मच्छरदानी। कहाँ मच्छरदानी है बा? अरे, ई कौनो मच्छरदानी से कम थोड़ा बा। कामे से खलिया ना, ते काम अम्मा समझाई दें कि करई बा। बेटवा के दूध नाई पियाए, ओकरे पहले जे धान काटिया, इनकर काम कबहु ओरात नाई। आय। ई उखिया में कैसन खर खर काऊ करते हैं? ई का होता हो? अरे होत जवन होता। अच्छा, त्याँ छेकुआरी होत इनका सहेली के। इनकर माई बाबू ऐसे ना पतियइहैं। रुका रहते। बस तू तैयार रह। अरे ये देखा, हमरे डरई लागत, जाना हम झूठ बोल के आई है घरे से। अरे हमरे कि हमरे सहेली के जौन है, उठा है, सगाई है। हाँ? हाँ। अब धान न कटे, घरे अब महाभारत होए। आवा, अब तब तोहे बताई थे। चलो। अरे ससुर चढ़ गया था, फोड़ दे था, माँ खंडन होई एकदम तू। क्यों रे? हाँ, अरे ना कहीं। बाबू, ए बाबू। का हो? अच्छी कला है, मोबाइलिया में देख ला। ए दुलहिन, हमें का देखावत हऊ? हमार देखे ताके यार उमर नाई बे। नाही उमर बा खूब बाबू, आज के देख ला। ए का देखौबू? देखत पहिले। अच्छा। अरे बाप रे। अरे ई बगलिए कौने घरे का है रे सरवा मोटका? अरे इनका का बताई हम? करे? बाबू, अबे तक त हम चोर छिनार रहे, हम कहत रहे हमार बतिये तोहे नाई समझ में आवत रही, अब समझ में आवत है। एनहिन के नियत खराब हो जन जीजा छोड़ के भाग के चली आई हैं। हैं त मोटका के चक्कर में जीजा के लगे सामान लगे। अरे तब गई है का रे? यहाँ आवा। हियाँ आओ रे, तो हियाँ आओ। यहाँ आवा। ए, ज्यादा दिमाग जिन खराब कर। बाबू देखा, माँ बार पकड़ खींचत ही है। बार नहीं, तोहई काट डाला भी है, जान लिहो तू। ई का किहे है रे? कहाँ का किहे है? ई कौने के बेटवा है झरवा तोरे, का बताई, साटा साटी, ई का करत है तैया? अरे, गए रहे ओकर एक किरनिया की है ना, ओकर दोस्त आए रहे त बैठ के वही बतियात ही। ओकर दोस्त तो उखी में मिलाई गई रहू ना। अरे, चुप रह तू ना, तू गाँव देश के जनमौबे हो का? चुप रहा, इतना बिटिया खाए पे भाई पानी पर्दा डावत है, आई है। चुप, एकदम चुप, भाग यहाँ से। जी ना हमका समझे कि नहीं? हाँ, भाग यहाँ से, जे, भाग, चल, ते भाग यहाँ से, भाग, भाग। इतना करे बिटिया अबे तक जस नाई बेन करने। कहो बिटिया। कहो हो। डुबाई दिहू? हाँ? गलती होइ गई बाबू। अरे कैसे गलती होइ गई यार? कहा तो किरनी घरे गई रहे, तो उखिया में कवन किरनी घर बाई, हमें तू बतावा, यही बतावा। बोलबी रे? गए रहे दोस्त से मिले। अच्छा, अच्छा। हाँ, दोस्त मिले गए रहे? तोहार यही करतब रहा, तोहरे मुँह से ससुरे छुटी छुटा होइ गया। समझू? अबे तक जानत रहे हमार बिटिया एकदम सही बा, लेकिन आज तू साबित कर दिहू कि कितना पानी महू बिटिया। बाबू, गलती होइ गई, आजू के बाद ऐसा ना करब। अरे, गलती होइ गई, तू आए के एकदम नैहरों में हमार एकदम सर ऊपर से नीचे झुकाए दिहू। करबू ऐसन काम? कबहू नहीं। कबहू नहीं? दुई बार कई भऊ? दुई बार मिली रहे, पर एक दइया त खाली मिल के आए रहे और दोहरइया खाली ऐसे छुए रहे बस। अरे, त का करबे रहू? छुए रहू। अबे तक तो हम समझत रहे कि हमार दुल्हनिया गलत बा, हमें झूठ बोलत है, हम ओकरे बातें केयरई ना किहे, लेकिन तै आज पूरा जनवाई रहे कि हाँ, कितना गलत है। एक हटाओ, वीडियो डिलीट कर, हटाओ, हटाओ। होइगी, होइगी। होई गया? हाँ, होई गया। अब दोबारा ऐसन काम किहू मत, नाहीं ते तोहार लइक चला वहीं जहाँ से तोहार छुट्टी छूटा भवा, वहीं तोहार ढकेलब। नाहीं बाबू, हम उ घरे न जाबै। त इहाँ हमार नाक कटवाबू? नाहीं बाबू, उहाँ ना जाब, उहाँ चली जाब, फिर ऐसे कैसे मिलब? फिर तो वही बात है, सुधरबे कि नाहीं रे? नाहीं, हम कहते तोहसे से कैसे मिलब? अच्छा, अच्छा। तो बिटिया हो, जानत हू, जुग जमाना इतना गड़बड़ बा, और उ मोटका ससुरवा आवत रहा, तो हम नाहीं जानत रहे कि तोसी बा कुछ। कुछ नाहीं ब्या। ई झूठ बोले, मोबाइलिए झूठ बोले, हाँ? चल भाग जल्दी, भाग, भाग। पर बाबू, हमें कहूँ विदा मत किहे। ओही ले चलब करब, अगर आइंदा ऐसन गलती किहू। अगर ओकर संगे विदा करबा, हम मोटका के संगे भाग जाबे। तोहे हम बांध के मारब, इहे जान लिहू तू। बतावा ले। उहाँ के छुट्टी छुट्टा करवाए लिही। यहाँ के नियत गड़बड़ रही, हमें लागत है। ये लागत हमें जिए पर ना छोड़ी। अगर दोबारा इनका ऐसे गलत सही देख लिहे ना, तो लाइक चला वही मोटके, मोटके कहा थे। हाँ, जहाँ बियाह भरा, वही के लगे ले चलब, ढकेलब इन्हें।